बतावा, सरसों पीटे है इन्हन, इही में पूरा सरसों छुटा हो गई। ओकरे बाद भूसा अबहीं रखे के रहा, लेकिन इन्हन का करे बहरियाई हैं। का रे फुलगेनमा, तोर बेला ना भरे भाई, उठ जा, जाओ, नहीं तो गोजी लेके आइब। हाँ, रुक जा, रुक जा हो, तोहरी सबकी मौसी के लिलगा ले जाए। का रे? देखा सुनात ना आवे करी हरामी काक मारई। इन्हन काउ बताई, काउ करिहें अपने जीवन में, हमरे इहे ना समझ में आवत। कैसन चिल्लात हा बाबू? आय? कैसन चिल्लात हा? चिल्लात है? दारू पी के आई है ना, तब बौरान है, चिल्लात है। अब 12 बजे तक और सूती रह जाबू तू सब, आय? सबेरे से भूसा ढोवत रहे, अब रच गया, एक घंटा भर ना सोए है। सुबेरे से भूसा ढोवत रही ना भाई, पूरी गजार बाकी हो गए और केतना ढोआई के? तो का एक दिन पूरा ढोए देब का? तो और का, इतना तेज आन्हा चलत है, कुल भूसा उड़ के कुल दूसरे खेत में जात न रे। आय? हमारे तो अकेले ढोवत है, काजल ये भूसा ये देखा सरसों पीटे हैं। आय? उ पीटे है? और कौन है पीटे हैं? तो वो नहीं तो आज तो और मारब और तुरंत तो चला भूसा ढोआ खेते में, हाँ, तुरंत। जात है काजल के जहाँ चला ना ढोए। हाँ, हाँ, तो चल, जो बुला लिया, ओके बुला लिया, वो बुला लिया, जो, जो। अरे हमसे बकवास करे आई है। और देखा कैसे पीटे हो गई एक। का बाबू बुलाया है का? हाँ? बुलाया है का? का रे, ई कैसे पीटे है कुलाई? एम्मा सरसों केतना है वो भाई? बैठ के पीटे रहे और कैसे पीटे रहे? अरे, तो हमहू जानत है बैठ के पीटे रही, तो एम्मा सरसैया केतना हो, एके ओसा के तक के निकाल ले चाहे ना। अरे, तो बाऊ हम सोचे ना कि अरे, अब हम पीट के धाई देते, कुछ टाइम बाद आई तो ओके बढ़िया से पछोर के हाँ, तब बाऊ बतावा, यही इतना खाली सरसों पीटे हैं, तो कतना पीटे हैं? हाँ, बताओ कैसे? भूसा ढोए है। हे देखा, उतना पीटू दे, पीटे में मेहनत ना लागत, भूसा तो फट से भर लेबू, उठा के ले जाबू, हाँ, पूरा चली अइबू। चला ढोआ, पता चले अब ना। हाँ, एक काम कर, तो हम चला भूसा भरा, हम आवत हैं। हाँ, चल, उठाई हम तब तक के झाड़ लेते, हम चल। ना जाबै भूसा उसा ढोवे, जाना कि नाई? काहे ना जाबू? वैसे ही ना जाब, हमार तबियत ना ठीक बा। हाँ, तो तोहे बिना फोर व्हीलर, तोहे सब बिना मंगाई का, तब चलाई बिना। सबेरे से उतना ढोए है, और कुछ ढोए नहीं का? हाँ, तो तुम चला पहले, हे, चल, चल, ताई लेके ई चल। ना, तू तो बैठा ही है ना सुबेरे से, तो तोहे ढोई ना उतना ना। हाँ, हम ई का करत है? हैं? ई तो पीटा बा, तू एका एक काम करा, तो हमसे बकवास जिन करा, चला हम आवत है, तो चला हम आवत है, एक चला। तो ना जा, जा, हम जाते ए! हैं, है। तो चल, ओके लिया, चल हम आवत है, चल। ना जाई तब हमहू ना जाई। नहीं, नहीं, कैसे ना जाइए? कह दे आवत है, नहीं गोजिया लेके आई हम आपन। लिया चल खेतम जल्दी, आवत है हम तब तक। जब देखा तब हमरे पीछे पड़ा रही, भूसा ढोआ, भूसा ढोआ, कुल केतना सरसों पीटी की भूसा ढोई, हम का का करी, हमरे समझे में ना आवत। कहाँ जात हू? इतना से सरसों का पीट दू, तू बहुत काम कर दू। हे देखा, उतना सरसों पीटे रहे जानू कि ना, तू का बरस रच के एक भूसा ढोई दुआ, तो के बदे कहा था कि हम भूसा ढोए हैं। एक भूसा? एक भूसा हम ढोए हैं? मतलब रच के भूसा का ढोई दू, तो ओके बदे कहा था कि हम इतना भूसा ढोए, इतना भूसा ढोए। 2-4 कुंटल न ढोई लू, ऐसन बोला था। चला ढोआ रच के देखे कितना बे रच के ढोआ। एक का न ढोआ एक जा। का इतना ढोआ, हम आऊ ना ढोई। तो जिन ढोआ हम कहा थी का तोहे ढोए बदे के? अबे यही बात तब बताई ही। बाऊ का बताई ही? बोलाई, "हे बाबू, बाबू।" अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे। चला। अच्छा, चला ठीक बा, ढोवाई लेते, लेकिन हम थोड़ा ही ढोवाई, ज्यादा ढोवाई ना, बताई देते। बहुत पसंद करे है का रे? चला जल्दी। आवत है। घाम लागत है। हाँ, ई घामे में करिया ना हो जाबू। होई तो जाबे करब, और का, होई ना जाबे, इतनी अपने घरे से आए रहे थे, इतनी कैसन हम ही पहले उठाए हैं, जानू नहीं? पहले हम पकड़े हैं। पहले हम पकड़े हैं। बड़के से इतना धोए, अब तू धोबा। चला, ए हर दे। तू हमसे बड़ी हो तो बड़ा बड़ा काम करा करा ना। हमसे ज्यादा खात हूँ। हमसे कम तू ना हो। हाँ, चला भरा। हाँ। यो भरा। एक कौन भरब? जे के ढोवे को, वो अपन भरे। तब तू रहा दे, एका ले जाए ना। अपन एका ले जा, हम एमे ले जाब। तब हमसे अब झगड़ा करबू त हम एक कौन भरब, जा। बाबू बुलाई? बुला, चाहे जेके बुलावे के होए। बाबू धमकी हमें देत हईन। हे देखा, ज्यादा जिन करा, समझू कि ना? हम झगड़ा तोसे ना करे चाहित, हमार छोटका झौली हमें दे दा। ना देब। काहे के ना देबू? ना देबू कहे ना? ना देबू? जा। तोहार हिम्मत कैसे भा हमें ठेल के? ला। जा, जा, तोहार भवर। ला, ला, सोवा इधर। ला, सोवा। अब हम कुछ बोलत नाहीं है, तेकर मतलब अरे, का हो गया रे? अरे राम रे राम। का रे, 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 रुक, रुक, रुक। का रे? देख ला, मैं पटक देनी। अरे मोटकी, तो एके का मारत है रे? आय? बता। अपने आँखी से तू देखा है? तो कैसे मारी मरवा करे है? देख ला अपने आँखी से खुद, हमें इन तोपे रही। हम एको मारी मरवा ना करे है। ए अरे, इसे एक जान से मारे के चाहिए लखे है ए का रे? पहिले हमें ढकेलिन है भूसा में, तब हम मारे हैं। अरे राम रे राम। देख ला, देख ला, कैसे हमरे साड़ी से पोछत है, देख ला। अरे, तू का करे, जब नाय तई ऐसे जीत पावती, त का करे बाजत ही तई रे? हाँ, नहीं ते। का करे बाजत ही ऐसे? अब हाँ ही भूसा में गाड़ के जान से मारी नाय, त का करबी तई? हाँ? इतना मोट खान छोटका झगू लग जाता है। ई ना तो जो हम आपन करत रहे, चाहे जैसी मन तैसी करिए, उनसे ऐसे का मतलब? ए, हाँ, सही बात है। से भरती। हाँ, हम तो लेके जात रहे जितना जात उतना ही जाती ना। हाँ, तो ठीक हो ना, हम ले ले भरत है अब। तो ला, भरा ई, तू भरा, उनसे भरवा, हम जात है। कहाँ जाबू? भरा। अरे, लाज नाय लागत हमार। ला, ला, देखा भूसा उड़ के ज्यादा दूसरे खेत में, देखा, यही से उड़ के चला जाए कि ओकर गजहर पूरा गज जात है, वो अपन कम हो जाता है। हाँ? तो ओके, ये तू देखा ना, हमें सबके का सुनावत तो यही तो चालाकी ओकर पड़ोसिया के रहा कि हम इनके सामने दवाई बेनकर भूसा उड़ के उनके में जाए, आराम से ओकर ढेर के होई के। देखा, कुल यहाँ भूसा उड़ के बा, एक काम करा, तू ई वाला झगू ले जा, जा, वहीं से खड़ा रहा। हाँ? कुल झगू में जाए। हाँ, तो तू हमें पता हो कि कितना तू अच्छे खानदान के घरे का और समझदार के बिटिया हऊ। हाँ? जाए तू वहाँ खड़ा रहा, तू फटाफट धोई के धई देबा तो। ये बतावा, इनके लाज शरम लागत, मूड़ खोल के तोहरे सामने खड़ी हैं। चले त ना तहू जिन हमें सिखा, चल रहा है। बुढ़ऊ, हम जानत है तोहार, जाना। एक काम कर, हमरे घाम लागत तो ना तो पारी पर रहे रे, आराम आराम से धो। ठीक है? हम जात है। अरे। देख ला, देख ला। अरे, तो ना काम। देख ला, हम इनके कुछ कहे हैं? अरे। बार, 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 बार हमें ढकेला तो हम बार बोला तो एक काम करा ना, तो हम ना फरियाइल हम तब आए। फरियाइल तब आवत है, फरियाइल। तो बे ना बोला कि तो एकर मतलब चाहे जाने पर तौने कर दो। चला, ला, ला, का करबू? बोला, हाँ? ना बोला कि एकर मतलब चाहे जान मत तौन कर दे। कैलू अपने मन के ना? तोहरा मतिन ना 10 दिन में एक दिन ना नहाए, समझू? का कहू? ठंडिया में तो 50-50 दिन हम ही ना नहात रहे ना। जाई खाली कपड़ा बदल के चली आई, सेंट मार के घूम लेत रहे। बतावा तू, बताना हमके। ई तो सही बात है। सही बात है। अब आपन ही करा। हम ना